समूह उठवा गाड़ी खरीद लिए, हम तो कहे अबकी समूह हुर्र चलब ससुरारी। ई मैं हुर्र देखा ले चला गए। अब हम थोड़ो जानत रहे इतनी जल्दी आई जइहैं। ससुर कवा के जेकर जाई गाड़ी मांगे ने, इतना बड़ा मुँह फैलाए के मांगी, "ए भाई, ये गाड़ी दे दे, तेरा ससुरारी जाब।" "नाही, हमरे गाड़ी ना ब्या, लेके जा, तेल ना भरत।" यही के नाते ना, पैसे भले ना रहा, सारे के समूह उठाए तब गाड़ी खरीदे है। बड़का सत्तावै देत रहन। आए तब केहू मांगे आई है ना, जान लिहे के डटा, जवन डटान डाटब। देखा, सरवा एक इतनी माटी लग जात, इतना एक जोगाए रहित है। अरे का हो, तैयार भऊ? चल तू यार, जल्दी से, वहाँ घाम होइ जाए। आवा, तोहरे भाई ऐसे बिने खाए पिए लखत होइहैं। दुनिया के मेहरारू हैं, फट सज बज जइहैं, तू पता न काव करत रहबू। 1 घंटा ससुर हम गाड़ी पोंछत बाटे, बढ़िया से पोंछ दे, सीटे ना तो हमरे मेहरारू के माटी लग जाए। बढ़िया से पोंछ दे। जौने मेहरारू के हमरे माटी केतनो लागे ने साड़ी उड़ी में, उन गोड़े हाथे में। का यार? सर, वो कितना जल्दी करा तो वो यहाँ लेट है, इतना टाइम है, अभी तक हम नहीं बैठे, ये ना मैं एकदम चिल्लाबो करूँ। उ दुनिया के मेहरारू चाप के चढ़ी है नैहरे जाए बदे, हमार मेहरारू कसम से जान ल ना, हमार मेहरारू एकदम गऊ है, गऊ। इतना सीधी, इतना व्यवहारिक, इतना प्रेमी, और एक गांव के लोग मेहरारू हई है ना। अरे बाप रे बाप, बेगिए कान्हवा टांग के लिए आवत बाटू, कान्हवा न पिराए लागे यार। अरे जाई पकड़ ले पहले बेगिए। अरे यार, का यार जान? हाँ? अरे तू एक, हमें जल्दी समय दे। का, कुछ हुई का? अरे नाही यार, कान सान पिराए लागे वहाँ। सही में पिराए यार, लागे। कसम से कहत है अंजलि ने। हाँ। कसम से सरवा आज जवान सजान सजी हो, कसम से। नैहरे जात है, समझा करा। इहे मना कहत रहा दे चले के। नहीं, आज रात ही ना चले के पड़ी। कसम से ना, ऊपरा से निचवा लेके जान लिहे, जवान लाली टाप लागत हउ आज ना। इहे मन कहत रहा दे चले के। नहीं चला, वो मगही लखत है ना। एक बात बा जानू। का? आराम आराम चला, संडिलवा माटी न लग जाए यार। अरे ना लग जाए। हे अंजलि, एक काम करू जानू। हाँ, का? जैसे चलत है। हाँ। और तब की दाएं मुर्गा बनवाए रहन बाबू ना, अब की दाएं कह दू बकरा बनवाए दे। चलो ठीक बाटे। अबे देखा ना, कह दू ना 170 वाले में। ई ना, खाली बकरा। ओ यार, ससुरारी में चलत मनई खाए पी के एंजॉय करत रहत के, देखे घोट पिए रहा न, सड़ुआनी ओढ़ने से रहत के प्रेम मोहब्बत बतलात बनत है यार। हमका छोड़ के सड़ुआनी प्रेम करबे? अरे तो यार, सड़ुआइन है, तो बोल बतिया न, एक तो एक साल बाद तब की राखी करे कि तो अब की राखी चलत बाटे। चला अच्छा, आज हम बहुत खुश हैं, ये नाते अब ये पी लिए दारू नहीं। देखा एक बार, चला, चला। आवै हमर रानी, चलै ससुरारी, बैठा तू गाड़ी पे, भुर्र दे चली। कसम से जान ना यार, इहे मन कहा ना, हे, कोरवा का उठा के बैठाई दे क्या? नहीं, बैठ ले तू, खाली गाड़ी स्टार्ट कर, हाँ, चला। आज देखत हौ, देखत हौ। हाँ, देखत है। गाड़ी भले 5 साल बाद लिहे, मंगनी सब मांगे नहिया सब दिहेन, भले ससुरारी साइकिल से चलत रहे, लेकिन यही के नाते ना, अब की देखत हौ, समूह उठा तब गाड़ी खरीदे है, अब की चलब गाड़ी से ना, ससुररी वालन गांड फाट जाए, कहिया जीजे आए हैं, देखा मोटरसाइकिल नई लेके। चली? हाँ, चला। सर्दी पकड़े। हाँ, हाँ, बैठे। हम बेगी हम ले रहे। ले ला। बैठे। का थे करे जाना? हाँ। अब की दाएं कहि दहु ना, अम्मा पानी जिन लेके आई हैं। काहे के? अब कहि दहु ना, सढ़ुआइनी पानी लेके आए। चलो ठीक है। यार, सढ़ुआइनी पानी लेके आवत है ना, तो कुछ अलग रंग रहत है। अब एक गिलास पिए के जगह ना, दो गिलास पियाई जात है। चलो अच्छा ठीक है, तू जब पानी नहीं पीबा ना, चलो एक बाल्टी पी लेते, चलो। हाँ, सवाज देहु, लेकिन अब की चली करेजा। अब हाँ चपाई जाता तब दोनों जने। अब तू कहाँ चापे जाता और अगवा हम ना पहुँचित ना, हम चपाई जाए। कहाँ जाता है? ससुरवारी। समूहिया किस्तिया ना जमा करबा भाई? समूह किस्त अगले हफ्ता जमा कर दे, जैसे हमें टाइम ना बा, हम लेट होत बाटी जाना। टाइम ना, हमारा टाइम निकाल का है, किस्त जमा कर समूह के। मीटिंग में ना पहुँचे, 100 रुपये के गाड़ी में तेल डाल के आवत है और गाड़ी खड़ी करे है। यार साहब, देखा था इतना बढ़िया हमार मेहरारू सजे बजे बा, क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक लगाए बा, एकदम हीरोइन के न्याय लागत बाटे। हमरो मेहरारू यार सच बैठी जाना, उ हमहू के जाए बे ससुराल। अरे तरार साहब जाए के रहत गा होता तो काहे चला आया? ना ले पैसो ना, जे हमरे ऊपरा बैठे ना, हमरे गाड़ी डंडा चापे जावे। अरे तो यार साहब, उनका कह दिया त्योहार के घात चलत, वैसे में पैसे ना मिलत बा। अरे यार, ना मानिए ना, दे यार पहले तू समोय के। एक काम करा साहब, अगले हफ्ता में ले लिए जाना, मेरे पास टाइम ना है, हम ऐसे एक जात बैठे हो, चली। अच्छा, ये बतावा। हाँ यार, मानिए ना। चाबिया निकाली सही की है। ए बतावा, काली खाना आजू खा लेबा, जौन पैसो ना देत है? अरे तो राजू खाना लगा, गाड़ी लगा, मामले ससुरारी के बाटा देखत बाटा। ससुरारी के मामला हो चाहे कतक, लेकिन समय किस्त जमा करे तू। ले ना रे। अरे साहब, बाद में ले लेंगे ना। एक तो यार, 1000 कैसे व्यवस्था किए ससुरारी जाए भी दे। हाँ, हाँ, तो सही क्या था? जौन भैया कुल भेज भेज कमाई कमाई डारे हैं तोरे खतवा में, उ कुल का करबू? अरे तो यार, का चपका जात है मेहरारुआ के पिछवा हमरे? अरे यार, किस्तिया ले भी जे कहा था। किस्तिया ले के फरके से बतिया है, चला यार साहब, ए, खड़ा रहा, ये का चपका आवत है मेहरारुआ के हमरे ऊपर? अरे यार, तू ना देत रहा तो हम कहे नहीं मांग लेके जान दई दे। यार, जाए दे साहब, जाना। हम अब किस्त जवन बाटे 2000 ना, अगले हफ्ते में दे देब हम साहब, जाना। अगले हफ्ते में 4000 रहे ना, तो शुरुआत नौटंकी करबे। अरे यार साहब, समझत ना है, ससुरारी के मैटर है यार, राखी बनावे जात है भाई, वो सराह जो सढ़ुआइन, सास ससुर सब लखत बाटेन बकरा बनाई के। अरे हम कुल जानते लखत होई, भौजी दे दे तू ना। का? उहा पैसवा जौन समोही किस्त के। नाहीं बाटे ना साहब, तबे तो। जब अगली कहिया आ तो दोनों किस्ती ले लिए साथ में ना। अरे, एक जाए ना पावत है, दूर देबू। कोई ना लेबो। दूर, ठीक, ठीक। ऐसे कहाँ चपक जाता दोनों जने? चल, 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 दोनों जने। अरे, का यार, मेहरारू का चपका जाता है? मेहरारू चपक भाई, यार। एना पागल ना है जो ना, लंबे से खड़ा हो, बतला लंबे से। बतलाए भाई, समय ना है हमरे पास यार, किस दाम में जाए? इतना टाप हमार मेहरारू बाटे, अच्छे अच्छे लहरियाई जात हैं, तो ओका का? भाई, सरवा हमरे करंट मार दे। कमरिया एकदम लाल। चबिया हमें दे साहब, चबिया। चबिया ना दे यार, किस्त दे तब। चबिया देता यार साहेब। अरे यार तू, ना तो चाबी ना मिले। मोर साहब दे दे, हाथ जोड़त है साहब, गलती होइ जाए, अगले हफ्ता साहब दोनों किस्त जमा कर दे साहब। एक जमा नहीं के पास दूर जमा कर लेवा। अरे यार, देखा था त्योहार घात चलत बाटे, बहन बिटिया आवत हैं गए, साड़ी फाड़ी लिया के धरे है भाई, यहाँ। तोहरे खिए ना, सबके खिए आवत हैं और सब दे देहन। दे देहन, ये सब। ओ, चलाओ, बहुत लेट होत है। का करी करेजा, चलत रहे सरवा मोटरसाइकिल बैठे के बाद इतना आनंद आवत रहे, तो पहली बार सरवा मोटरसाइकिल ससुरारी चलत रहे। एक आई गेन दू ठो लतखोर पतन कहाँ सब लोग फाट गई नाते कब्बस चलात रहे, "अंजलि आवा, अंजलि आवा, चली।" हम जानत रहे ना, आई गई हैं। हमको पहले बताओ, जानत रहा तब धाई ले होता यार, गोलिया के। धाई ले हो यार, एक इतना मेहनत से पूछे पाछे ससुर कब के। तो का होई? तो का हो दे और का? का दे? अरे यार, किस्तिया यार। राजू के सांड बंड बोलत बाटा। देंगे ना। अच्छा, मेहरारू खबर पिछवा के थबी दे आए हैं। यार, ना पिछवा से किस्त मिले। यार, किस्त ये ले आई है। यार साहब, हरिया रहता ना, कहा था, बाप बहुत बुरा हो गया, मेहरारू चक्कर में हमरे जिन करा। कल रियावल, रियावल जिन देखा, इज्जत कहा था, अब गड़ी सब ससुर तोर मेरे को खेले। ए, चबिये देबक नहीं आए? ना, चबिये ना दे। ए, बैठ रे, चल, बदल तुम लकवे तोड़वाई देब सारे, बैठ। हाँ, हाँ, ठीक। बैठ, बैठ, पैदल ए, ये बाइक ये हम छोड़ब तब। बाइक ये छोड़ा जिन मार दे भी बाइक के भाई ना, दिमाग सही हो जाए। ऐसे, ऐसे ना मन मेरे, ते पकड़ डायरी। एकदम काहे के यार जबरदस्ती करता साहेब? कहाँ पे नहीं है? हटा। ए, कुल अपन पुरवा हटावा, हटावा जल्दी। कहाँ? ए, हम सब जात हई। ए साहेब, ए साहेब, हाथ जोड़त है साहेब, जाए ससुरारी के मैटर आप नाराज हो जाए। ए अंजलि हो, चला यार, पैदल ही चल जाए, साधन पकड़ ली। नहीं तो तोका कहे रहे कि माई कहत रहे कमा धमा, लेके रहत रहे गाड़ी, सपना देखावत रहा, चला आज गाड़ी से चलब ससुरारी, पैदल ही चलब हम ससुरारी अब। तो खरीदे तो रहे तोरे नाते, समूह उठवा गाड़ी खरीद लिए, हम तो कहे अबकी समूह हुर्र चलब ससुरारी। ये मैं हुर्र देखा ले चला गए। अब हम थोड़ो जानत रहे इतनी जल्दी आई जइहैं। एक नाते कहत रहे तू जा कमा धमा, ये मेहरारू को करिए बैठ के करत हा तू। अब का करी, कसम से बहुत टाप लागत, तू तब ना आ जाए। तो खाए जे टाप लागत है। बिगड़ा जी नहीं। टाप लागत जिंदगी चले। चला पैदल चली, घनश्यामपुर से ऑटो पकड़ लेबै। पकड़वाई बैठो, चलो। चला यार, चला, चला। चला, चला, पीछे, पीछे।